हम गोड़ धरित है, आशीर्वाद दियो कि जहाँ जाइत हम सफल होई के आई। जुग जुग जियो हमार बच्चा, सदा सुहागन रहो, जवन करे जात हो तो सफल होई के आओ। आ तोहार काम पूरा होइ जाए, हमार आशीर्वाद तोहरे साथ बाटे। आ जात हो तो सबसे मिल भेटाई लियो। जिंदगी कवन भरोसा बहिनी, कब कहाँ के का होइ जात है। मिल भेटाई लियो सबसे, लड़का के बुलाई लियो, दखिनहा के बुलाई लियो, और अरे चटकीला बूढ़ा के बुलाई लियो, सबसे मिल भेटाई लियो, नहीं चली जाओ घर ही मिल भेटाई लियो। अरे अम्मा, वो तो हम मिली भेटाई लियब, जाइत बस सपना पूरा करे। होइ सके हमार सपना पूरा होइ जाई तो घर दुआर बढ़िया लपलपाई जाई, तरक्की कई लिहन ना तो गाँव में सबसे आगे रहा जाई, एका जाने रहियो। आ तू खाली यहाँ से हमें आशीर्वाद दिया किहू, आ कौनो चीज के टेंशन ना लिहू, बनाई लिहू, खाई लिहू, आराम से सोई रहियो। और कौनो काम है नहीं, झिनकू बप्पा से कहि दिहू कि बर्तन वर्तन धोई दिया करिहैं, ठीक है? अरे हमार बचवा, तू रहत हियो तो हमें कौनो कमवा नाई करे के परत, सगरो कमवा कई के धई दियत हियो, खटियो खनो पानी दई दियत हियो। तब तू चली जाबो बच्चा, तो हम तोहें बहुत याद करब हमार लाला। जात तो है, लेकिन सफल होई के आयो हमार बच्चा। अब हम तब तक तोहार इंतजार करब, राह देखब। जा हमार बचवा, तू हमें पतोह नाई बिटिया मिली रही बिटिया। तोहरे रहे में हम धन्य होई गएन। ऐसन सुख हमें कभो नहीं मिला। बिटियन के राज में ना इतना सुख मिला जितना सुख तू हमें दिहू। कभो ना भुलाब तोहार सुख बच्चा। ए अम्मा, का करी, सपना तो हमार बहुत दिन से रहा कि हम मुंबई जाई, कुछ बन के आई। बचपने से रहा, लेकिन नाई मौका मिला। अब तोहरे रहत मौका मिला है तो चली जाई। देखत हूँ, पानी बूनी बरसत है तो घर चुअत है, कौनो आगम नाई है पैसा कौड़ी आवे का। हाँ, झिनकू बप्पा वह लायक नाई है कि कमाए धमाए के पैसा कौड़ी बटोर के घर द्वार बनवाए दिए। अब हम जाबई, और जो कहूँ हीरोइन बन गए अम्मा, तो पैसा का लड़ी लाग जाई लड़ी। तब पैसा जब ढेर कुल्ले होई जाई, घर द्वार बनवाई लियब, कुल काम कई लेब, तब फिर हम ना आई जाब अम्मा, यही हम काम करब तब। ठीक है अम्मा, तू टेंशन ना लिहो। ठीक बा हमार बचवा, जौन तू चाहत ही होई जाए। अच्छा ठीक बा, हम ललकी दखिनही के बुलाई दी, हमें तुझसे मिल लिए। नहीं जब तू चली जाबो ना, तब अइहैं हमसे पूछिहैं कहाँ गई बड़की जिज्जी, तो हम का जवाब दियब? ए ललकी, ललकी, ए दखिनहा, अरे आओ, तोहार बड़की जिज्जी बुलावत ही हैं, चली आओ, मिल लियो, भेटाई लियो, तनी जाती हैं। का हो बड़की जिज्जी, कहाँ जात ही हमरन का छोड़ी के अकेले? हमरन से एको जबान बतइबो ना किहू, तू कहूँ जात ही, बैग वैग पैक कई के पहले निकल दिहू। का कही, ललका मना तो नाई रहा, लेकिन अब जाइत बा। होइ सके हमार सपना पूरा होइ जाए। तोहरे दुइ जनी हमरे बूढ़ा के देखा कि कौनो दिक्कत परेशानी ना होए दिहू, फोन पाती कई के बतावा किहू। अरे हमार जिज्जी, हई बैगवा वैगवा तैयार कई के तू कहाँ जाती हो दादा, हमन के छोड़ के? हमरे कैसे बतुआब, कैसे बोलब, केकरे साथे खेते बाड़ी जाबे? आय जिज्जी, अब हम जाइत है दखिनहा, जाइत बा मुंबई हीरोइन बने। आ तोहरे दुइ जनी रहियो, अपन घूमियो टहरियो, बतुआइयो, मिलियो भेटाइयो, आ हमरे बूढ़ा के देखा किहू, जानियो। अरे जिज्जी, तू हीरोइन बने जाती हो? मजाक करत ही, झूठे बोलत ही बा। तू हीरोइन बने जाती सही में हो? हे अरे, अखन के हँसी सूझत बा, हम जान पर मजाक करी था। अच्छा अम्मा, हम जाइत नाई है। हाँ ललका दखिनहा, हमार पतोहिया जाती है, जाए को तो चली जाओ स्टेशनवा भर पठयाओ और हँसी ना उड़ाओ। जाए दियो, हमार बचवा जात है, तनका नाव गम कमाए आई, नीके रही। अरे हमार जिज्जी, टेंशन ना लियो, हमरे सब तो तुहे स्टेशनवा भर छोड़े चलबे करब जिज्जी। जाए हमार जिज्जी, जात तो है, हमरन का अकेला छोड़ के जात ही जिज्जी, तुहे बहुत मिस करा जाई, बहुत याद आई जिज्जी। जाओ जिज्जी, जवन सोचत ही बन जाती नीके रहा। ए जिज्जी, बन जाई ना, तो हम ललकी दखिनही को खींच लियो, हमरा हीरोइन बन जा जाई, हमरे ये सानी गोबर करत करत जीव कचाई गए। ठीक है ललका दखिनहा, हम तो जाइत हन ना। अबहीं हमें कहूँ मौका मिले दियो, जो हम बनी गयन, तो तोहरे दू जन का हम जरूर बोलाइबे। हमार साथी सहेलर हो, और हुआँ रहबू तो औरो बढ़िया रही, साथे रहबू, तीनों जनी साथे यार वार घूमा टहरा जाई, हीरोइन बन जावा जाई, हैं, पैसा कौड़ी होइ जाई, गाँव में सबसे अमीर होइ जावा जाई। हे हमार बहिनी, हमें बहुत दुख है, जाए के मन नाई रहा, लेकिन घर का परिस्थिति सोच के जाइत है, बहुत दुखी हन हम। घर के परिस्थिति हमरे जानत ही ठीक नाई है। वरौना फरका, बरसात में चुअत है, ठंडी में बैठे के जगह नाई रहत। ठंडी के मारा, यही मारा जाइत है कि चार पैसा कमाई लिया तो घर द्वार बनवाई लिया। ए हमार जिज्जी, हम कही तू मजाक करत ही, लेकिन तू सही जात ही जिज्जी। जा, जा, हमहू ललका जिज्जी मिले जरूर आई तुहसे। तोहरे बिना तो गौवा जवरवा सून लागी, जहाँ जावा जाई वही खाली तोहरे याद आई। जा, भगवान करे तू जौन करे जात ही बन जाओ दादा। जा हमार जिज्जी जा। अरे बाप रे बाप, मुंबई रेलवे स्टेशनवा देखो कितना सुंदर है। इतना सुंदर रेलवे स्टेशन है तो मुंबई कितना सुंदर होई। जहाँ देखो कारे कार खड़ा है। यमहन केउ न केउ तो बड़ मनई होबे करी है। एकर गोड़ पकड़ रोवे लागा, कह देब हमें ले चलो अपने घरे, और वही हम बनब heroine. Aunty ji, aunty ji, where are you? Where are you? ए भैया, तनिका हिंदी में बोलो, ये अंग्रेजी हमरे समझ में नाई आवत है। हम गांव देहात का हुई, हिंदी में बोलो तो कुछ समझी में आई। काव कहे हो तू? Go to you, go to you. ए भैया, का एटू ओटू गोटू करत हो? जब कही बा हमसे हिंदी में बोलम नाई समझीत है, तब का कही भैया? अरे आंटी जी, आपको कहाँ जाना है? कुछ तो बताएंगी? हाँ भैया, अब है तनिका हमरे समझ में आ है। अरे हम तो बम्बई आए ना भैया पहली बार, हमें तो कुछ पता वता नाई है कि हम कहाँ जाई, कहाँ ना जाई। स्टेशन पर बैठी त अगोरित है कि कौनो बड़ मनई मिलिया, नहीं गोड़ पकड़ रोवे लागब। अब चली जा भैया, हम हीरोइन बने आए रहन। अब बताओ का करी भैया, तू ही हमार तनिका कौनो मदद करते हो। अरे आंटी जी, आपको अंग्रेजी बोलना आता ही नहीं तो आप हीरोइन कैसे बनेंगी? और यहाँ पर सभी हीरो अंग्रेजी ही बोलते हैं। इसमें एक गाड़ी जो वाला दिख नहीं रहा उधर वाला, उसमें एक हीरो है, उसका आप पैर पकड़ के रोने लगेंगी तो हो सकता है आपको काम मिल जाए। अरे हमार बच्चा, इतना मदद कर दियो बहुत है। अब उनके गोड़ पकड़ के तो हम रोइबा करब, अब उनके साथे उनके घरे जाब, चाहे हमें नौकरानी काम पहले दी है, जब झाड़ू पोछा चौका बर्तन करबे, और ओकरे बाद महिया धीरे धीरे अपन प्लान कामयाब करब, कुछ पैसा कमाई लेब तब।